हाँ, तोहे सबके पानी पिए के चाही। मनसेधू के तनको। पा लगी भैया। पा लगी भैया, पा लगी। यार, हमार मेहररुआ एकदम परेशान कर देती हो हमें। का भयल? का भयल का? मंगली पानी पिए बिदा। हाँ। अभी तक ना देलस। अब बतावा, राती के मनई काम करके आवेला, सोचेला कि बढ़िया से चली घरे, चला मेहरारू बढ़िया से खाना देई। हाँ। का खाना दी? या ते जहरो ना देते कुल कि कम से कम सारा टपक जाई तबे भले रहत। सही कहत बा। तोहार मेहररुआ कैसन यो? तू बियाहवा कैला जौन। हमरो मेहररुआ रोज रोज झगड़ा हमार बाप देखा भैया, दहेज के चक्कर में पड़ के बहुत बुरा पेला गए लोगन। हम उनसे कहली कि मत पड़ा दहेज के चक्कर में, लेकिन पड़ के अब फंस गइलन ने। झेले के पड़त हो? ओके। हमें पड़त हो। परेशान के होत हो? तू। हाँ मोतीलाल, अब बेइज्जती केकर होत हो? तो हाँ। हमरे बाप के। अच्छा। हाँ। अब का बताई, आजकल के मेहरारू ऐसे नहीं। भैया, मेहरारू ऐसे ना है, वो ऐसे ना हो, अब बगली जाइए, एक दूसरे से ठुस्सा फुस्सी करिए, तो जाहिर से बात हो भैया, चुगली तो करबे करिए। अब बगली के मेहरारू थोड़ू अच्छी है, अब जाइए तो कान भरिए और कान भर के आइए, मनसेधू का अपने पानी नाश्ता करेंगे ना। सही। और ताना ऊपर से मारिए कि भैया गइला बाजार, हमरे लिए कुछ लेके अइला नहीं, ना के साड़ी लेके अइला, ना के कपड़ा लेके अइला। इसकी झगड़ा करे में पहिरे के चाहिए उनके सोना चांदी के हार, बाप उनकर सोना चांदी ना देलो है। ना। भैया एकदम हम तो जिंदगिया से अपने एकदम उबिया गलीला, मन का तो यही का तो कतो भाग उग जाई। नहीं जाए तो ऐसे मत करा, देखा घर। नहीं, अब ऐसे करब, का करब भैया, कुछ हइये ना हो, चारा ही कुछ ना हो। छोड़ा जाए तो समझा दा, और का करबा? ना मानी मर्दवा, ऐसे वो गोजियार एक नंबर के ही हो। चला। वो हर बतिया में का कही पता हो? हाँ। कि जौन दहेजवा के पैसवा देला है हमार बाबू, हाँ। वही के हमेशा सरवा हमरे ऊपर कर्जा लदल रहेला, वही भैया लेके कोसे ले और कोस कोस के हमें एकदम मारना आवे चाहे ले। आजकल यही सब चलता है, सब करे घरे में ये। अभी सुबह से इतना समय हो गया, लेकिन अभी घरे में एक अन्न तक ना बनल। ऐसे शरीर फरियाई? सुतल होइहैं। सुतल होइहैं, राती के देखिए रील वीडियो और सुबह सो जाएंगे। तो यह कुछ आजकल के मेहरारू और का पंचायत के लिए बा? का बताई भैया, नहीं के का बताई, रोज टिटिमा। चलो, का पंचायत के लिए बा? का बात? कुछ नहीं, मतलब ऐसे मेहररुआ हमार, बैठा, बैठा। बैठ। मेहररुआ यार, मेहररुआ के चक्कर में पड़ के एकदम परेशान हो गलीला हम। अच्छा भैया। भैया देखा, हम तो यही कही, अगर जिंदगी बढ़िया एकदम सेटल करे चाहत हुआ, हाँ, हाँ। तो जिंदगी में कभी तू बियाह मत करिया। अगर शादी कैला और वो दहेज के चक्कर में पड़ला भैया, पक्का पेलइबा। अरे तो भैया रड़ुआ बनन जा का हमने? रड़ुए राम मर्दवा ऐसे चली, जिंदगी एक नंबर के रही। देखा हमार मेहरारू यार, हमार बाप दहेज के चक्कर में मेहरारू को ला देने गोबर मेहरारू के। हाँ। अभी तक ले सुबह से शाम हो गल, मतलब सुबह से सुबह हो गल, अरे दोपहर हो गल। हाँ। अभी तक कुछ खाए पिए ला सामान ना ले रहे। कुल्ला करे गए ले कहाँ? हाँ, वो दोनों में दोनों मिला कर ली हमने ना। निपटान करे गए ली वही बढ़िया में। अच्छा, हाँ, ऐसे खाली डब्बा भैया बस का, बस यार, ए यार, हम जिंदगी से उबिया गलीला। अब हम जाते तलाक देवे मेहरारू के अपने। का बोले तो के? ना, ये जाते हम तलाक देवे। तलाक मत दा, हमें दे दा। मतलब, हाँ, जाके दे दा जल्दी। नहीं दे दा, मेहरारू बदल दा, पलटी रही बात है, मारब अब एक पड़ाका मारब अब। अरे, हम बतिया हमार सुन ला पहले, हम का कहलिया? का कहले बोल? हम कहलिए, सही से रह भैया, बोले थे सही से हम कहली जल्दी बगन तलाक कर दा, नहीं तो बाद में परेशानी हो जाई। अपन मेहरारू हम तलाक करता है। एक मेहरारू तू रख ला, एक में हमार सदिया ना वाला भी। हम तलाक दे दे, लेकिन वो हमें तलाक न दी। हाँ? वो हमें तलाक न दी। काहे? वो कहले जौन हमरे लइका बच्चा पैदा भइल हुअन, जौन 2-2 साल के हुअन, हाँ। कोरवा में जौन खेलावत इला, हाँ। उनके के देखी, उनके के टट्टी सट्टी साफ करी? आओ, ओके दे दा मुररिया के ना। अभी तक ले भैया दहेज के चक्कर में भगवा तरह वाले। दहेज के चक्कर में कोसतो रहिले, अब लइको के लेके कोसे लगिल। का करी बतावा? मेहररुआ इनकर। का करे जाए? अब हम का बताई, जौन तोरे समझ में आवा तौन करा। करा, तब के। एके कोनो देखा बढ़िया से तनी बाबा के जाई, मेहररुआ के नामे तनी से ओझा सोझा देख के ओकर तनी करवाई। देखवा दा तब के। देखवा दा, सही कहत बा। लगा तो हमरे ऊपर गए लेने, बराते गए लेने, लाली लिपस्टिक लगा के, वो जी कोनो चुड़ैन धइले होई भैया। सही कहत बा। पहले ऐसे ना रही है। सही कहत बा, हाँ। पहले जब बियाह भला आवत आली घर में पानी तक सरवा पूछ ले तुरंते, बोले कि और जी क्या चाहिए आपको? पानी चाहिए? हाँ। खाने के लिए जहर चाहिए? जहर की खाना? खाना चाहिए। हाँ। तो हम तो भैया उसमें नया नया शादी भइल, हम कही ठीक है भैया, मेहरारू हमार बहुत नीक हो, हमें ना पता रहल ने भैया, मेहरारू हमार गोइजार निकल जाई। चला हम बंगाली बाबा के लेके चली तोके। हाँ। भैया तू कत्तो लेके जा, लेकिन बस, ए बार अब बहुत हो गल। अब हम नाहीं मर्दा, थोड़ा ज्यादा, अब हम ज्यादा हम झेल लेब, हम झेल लेब, हम झेल लेब, अपन मेहरारू झेल लेब। अब तों लोग जा, जा अपन कुल्ला उल्ला करा खेत में जा, चला तो जा। अरे कर के लिए पनिया जा, जा, जा। गाड़ दो। जा, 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 परे तो निकला। चला निकला। हाँ, ठीक हो, निकला। सोना जा, जा, जा। मेहरारू ओकर भागल, जा, भाग जाई। इन्हें लोग ऊपर भरोसा मत करे। इन्हें नहीं कान धरन ना हमने के मेहरारू के। सही कहा। इन्हें नहीं मेन हुवन। हमने के मेहरारू बदलिल इन्हें नहीं के वजह से। इन्हें नहीं कान धरलेन कि भैया जालेन ऑर्केस्ट्रा में मजा लेवे लौंडिया के संगे। इन्हें नहीं के वजह से।